चला एकदम पहिला दिन आटे, देर ना करब बिल्कुल, एकदम जल्दी जल्दी चला जाई ताकि एकदम बढ़िया से सही समय पगार मिले। खाना वाना बना के ले जाबे? अरे नहीं, कुछ किथऊ के जरूरत नहीं, का हुए खाना सारा बताओ। चला एकदम सब सही है, चल तहिले आएका कपड़ा अंदर रख। चल एका हम धो देते। हाँ। चलो। तू और तोहार भाई दोनों एकदम निकम्मा, हमका निकसे अरे कम से कम गौना देसो, हम तो देख ले हुए। का देखी गौना, का देखी? 2 बज गया, 2 बज गया, इतना निकासन होए। चलो तो नहीं आवे। देखा भाई, नीक नहीं लागत, गाँव के चार मनई देखत है, तू तई छोड़ के चला ना हुआ। गौना में कुछ का, केहू और का पकड़े है? केहू और के आदमी पकड़े है? कि कौन समय आता हमका तू टाइम बता जा, कब लिया के चलबे? 2 बज गया। चल अच्छा ठीक है, आवा। तू यहीं बैठा, हम लइके आवत कपड़ा लत्ता। बैठा। ठीक है। बैठा नहीं, फिर तू भगब्या। ठीक है, बैठा है। पूरा गांव बेइज्जती करवा देती हैं, ई नहीं, जौन कुछ भी रहा, घरे में नहीं करत है, बहरे चार दुआर, चार जन के दुआरे से आवत है, हमका घर से आवत। चार मनई देखी तो कहा क्यों रहन नहीं दुपहरिया में। जान का बड़ी मया रहत ही इनके भैया, जानती नहीं, जेठ बड़ा बहनोई यही खाली ले खातिर सब तैयार रहत ही भाई, दे दिए वो 100 रुपया बिदाई, वो दान ले गए 400 की मिठाई तो। चला। भैया कई दिन भरे जाती है? एक हफ्ता बाद आउब अब। अगर 1 घंटा में लौटे खो खाए पी के, तब तो चलब, नहीं जाब अब ना। देखा तू ढेर के बोला जिन, बता देता ही, हम जाब तो एक हफ्ता बाद आउब। हम तोहका तोरे भाई के ठेका नहीं ली बने बने खवावे का। तोहका ही मालूम हो के चाही, पिछले बार 300 के मिठाई ले गए रहे और तोरे बाबू 100 रुपये ली बिदाई देती। अच्छा, जोन जोन तू लइ गया सब जोड़ जोड़ रखे हैं। जोड़े ना रही, तू बताओ दिया, का लइके आ रहू हियाँ? का रहन तोरे बाप के कुछ दे रहन? तू जब जात है तब लेन के इरादा जात है, कितना लेबे? भर भर तो देहन, कुल परानी खात है। चल अब फालतू ना बोलवावा हियाँ। चल हमका छोड़ा, हम जात ही। ना जाबा छोड़ा तो हम अकेल चली जाब। ऐसे कैसे चली जाऊ तू बतावत है? का हुआ भीख लाए हुआ, भगाई लाए, का तो का बतावत है? ऐसे चली हाँ, तो चला छोड़ा, हम जात ही निकसने में। एक हफ्ता बाद आउब, चाहे खा चाहे मर जा तू तोहार भाई। एक हफ्ता हमारे घर में खनवा के बनाए? बनाया खाया का? कई दू अपने बाप के बांध दी हैं एक हफ्ता के राशन। हमारे बाप पे जिन जा, बता देते तो का। हाँ, खराब रहा था। केथा, केथा चलबू? का वहाँ तोरे? का वहाँ कुछ आए? रोजी यहाँ तोरे? चला सवारी से लिया चला। देखा, हमारे पैसा नहीं है, उ जौन तोरे बाप साइकिलिया दे हैं, कहा उहे से लिया चली, नहीं कोनो बात ना है। हम साइकिल से ना जाब, हमका गाड़ी से लिया चला। पागल ओगल हो गया, कहा थे हमारे पैसा नहीं है, अबकी पैसा नहीं मिल पाए। तो का करत रहा 6 महीना से तू वहाँ? अरे सब जितना मनइये रहन भाग गए, बाद में हमका जौन कमा रहे ओको भरे के पड़ा। अरे हमका जिन पढ़ावा तू, दूसरे पे लुटावत है। बस, बस, बहुत हो गया अब। अब अगर जबान निकली ना तो भाई हाथ उठ जाए हमारे। तू तो ये चाहत रहा, ये चाहत रहा दाई झुरुकनाती, अब ना जा, ले रहा, रहा, तू रहा, ता भाई रहा। बड़ी हरामिन मेहरारू मिल गए है यार। अब गाँव में का कहत फिर कि हमार मेहरारू इतनी नेक सुंदर है, हमका बहुत मया था। अगर वहीं दुआरे दुई मनई होते तो हमार का इज्जत रह जात। चली कहूँ पैसा वैसा के व्यवस्था बनाई, मुर्गा सुर्गा बनाई, इनके तो रोज नैहरे जवासी रहत ही, दिमाग खराब करे। चली देखी जौन गुल्लकवा रखे रहे ओमा के 100-50 बची है कि नहीं। का यार, एकदम साला मूड खराब होइ गयो। पता ना हमार शादी बियाह होए कि ना, भैया गुस्सा आइ गए। एक भैया रहन जौन हमार बात मानत रहन, हर एक चीज हमका देवावत उवावत रहन, उनहु गुस्सा आइ गए। अब पता नहीं हमार शादी बियाह होए कि ना होए। चला कुछ तो हमका करे के पड़े, अगर का ये सब करइहन तो का हमार शादी न होए, हम शादी कई के रहब, कुछ भी हो जाए। चलते ही कुछ न कुछ तो हमका जुगाड़ लहावे के पड़े। चलते ही कुछ न कुछ तो जुगाड़ लहाउब, नहीं तो भला बताओ का हम रहनुआ मरब? कहत जात हमार शादी न होए, जैसे मनई न बाटे, हियाँ सारे अगले पगले के शादी हुई जाती है, हमार शादी न होए, भला बतावा। कुछ न कुछ तो हमका करे के पड़े, तुरंते एक्शन लेके पड़े। चला चलता ही देखे हम। चला चलता ही कुछ न कुछ तब जुगाड़ भाई सोचई के पड़े, जब न करई है तो का करब, चलता ही। घरे जवन चिल्लर उल्लर रखे रहे लागत, सब उठाए ले गयो हमार भाईवा, एको कुछ बचे नहीं है घर, कोनो व्यवस्था नहीं। कल भैया एमू कहाँ बड़ा चिंता में हा, कहाँ एमू जाता है? अरे का बताई तहार भौजाइये देखबे भैया है, हमका घर में लई जाए, खूब मारबो पीटबो भैया, ओकरे बाद कहे कि अब हम जाबो न करब। का भैया, मतलब हुआँ से हमरे लगे से आए के बाद सही मारा गया का? अब सारे तोहरे चलतन होत है, ना तू बताए होता सारी बात, ना हम तोहका मोबाइल खरीदवाए होइत, तू अपने मन का होइ गया है, अपना त अपना, हमहू फंसवाए दे। का यार भैया, सब बात छोड़ा था, जौन मार खाया, मार खाया, भूल जा, जान ला, जान ला, ओका तोका भौजी जान ला प्यार करत रही, सब भूल जा। सुना, ले मिठाई खा। का बतिया है, पहले बतावा तो। अरे खाब्या तब, खाब्या तब। का हो रहा, का हो, कैसे खुशी में मिठाई बांटी जाती है? खा ले, खा ले, बतावत ही। खा ले, खा ले, और खा, और खा ले। बस हमका जान दे, शुगर का मरीज ना बने के। भैया, हमार नौकरी लाग गए। कस बे, कैसे तैं नौकरी पाइ गे? कबे तैं 10वाँ फेल है, अब पैसा हमसे मांग मांग ले, ये कब में तोहर नौकरी लग गए? अरे भैया, रेलवे में नौकरी पाए है, वो जान ले एकदम हाई लेवल वाली, जज वाली जान ले एकदम। जैसे देखा, का बोलथिन, रेलवे में जैसे चाबी लगाए के ट्रेन भगावत हिन, पंचर उंचर हो जात त बनवावत हिन, ओहमा नौकरी पाए ही। यह सार पगले है का? ओमे कहाँ जज होत? अच्छा, ओमे पाइ गया है नौकरी? हाँ, मेन चीज का बा, ट्रेन में चाबी लगावा, ओकरे बाद ओकर चाबी लगा के छोड़ दा, ओकरे बाद टायर वायर पंचर हो जाए, ओका बनवावे, मतलब एकदम तगड़ी नौकरी पाए, कुछ मेहनत ना आए बा। चला ठीक है, फिर अगुआ हम दो चार दिन में बोलाई, चला भौजी के मिठाई उठाई खवाओ। हाँ, चला भौजी के मिठाई खवाई, और ओकरे बाद पूरे गाँव मिठाई खवाओ। बे भैया, तगड़ी पाए ही नौकरी। चला। हम कहते ट्रेनिया में भैया, अगर यहाँ टायरवा पंचर हो जाए, तो कबो को आया हमारे संग, तू बनवाए देहा ना। ठीक है, ठीक है, आओ, चला। चला, आवा, चला जाए, सबसे पहले भौजी के खवाई, ओकरे बाद गौना वाले के खवाए दी, एकदम मस्त पूरे गाँव ढिंढोरा पीट दे का सरकारी नौकरी पाई। देखा, भौजी खियावे तोहिन जाए, अबे हमका काम है, तोरे भौजी के लगे वहीं जाबो। हाँ, हम समझते हैं भैया, समझते हैं। ठीक है, समझता, कौनो बात नहीं, चला। मार परी है न तो का कर दे। का भौजी, तू तो नेवता जवैया रहू, कैसे बर्तन वर्तन धोवत यहाँ? का भवा? अरे त काहे ओका पटकत क्या? पटके उटके कहा? का करता है? हम कहा थे पटके कहा, हाथ गोड़ आपन दिवारी वारी पटक ले, मार ले, का करे कहा थे टठिया लोटवा। अरे मुंह फोड़ दी। एक जने जात है, दूसर का तैयार है, चपड़ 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 दिन भर। तू न भाई लगा रही है। तू नैहरे जात रहू है, अच्छा खा हो कि नहीं, तो चली आए होबू ना, यही के मारा यार। चुप, एकदम चुप। का काम बा? कुछ ना, काम कुछ ना, असल में ये मिठाई लेके आए रहे ना, असल में का बा, सरकारी नौकरी पाई गया ही ना। ले, ले, ले। कहाँ तोहार नौकरी लग गए? अरे रेलवे में सरकारी नौकरी, रेलवे में जौन टायर होता, पंचर होता, उहे खोले बान्हे के मारे नौकरी लाग गया है। ओमा कहाँ टायर लाग रहत है? पगले रहबे का जीवन? नाहीं भौजी, यह हमका बताएन नौकरी वाले, जौन नौकरी देहेन है, और हाई लेवल का नौकरी लाग गया है। हाई लेवल नहीं होत भैया, हाई लेवल वाली नौकरी लाग गई। हाँ, हाँ, उहै, उहै, मतलब, मैं कहा, मतलब, उहै, ले न, खा, खा। लेकिन एक बात का बहुत कंफ्यूजन है हमका। का भा? 10वीं फेल तोहका कैसे रेलवे में नौकरी लाग गई? अरे भौजी, 10वाँ फेल ना, हमार कहन खासियत हमरे अंदर बहुत क्या है। कान कौन चीज ऐसे कहन कि फार्म भरे के कान कौन चीज पूछेन सवाल, हम तुरंते जान ला ओकर जवाब दे दीन, यही मार नौकरी लाग गए। चला भैया, हम बहुत खुश हैं। अब तो हम बियाह अपने बहिनी से करब। चला घरे चला, नीक नीक बनाई खवाई, चला। अच्छा, अपने बहिनी से शादी करबू? हाँ। देखा था भौजी, सुन लेन कि हमार नौकरी लागत है, तो कहत यहाँ अपने बहिनी से शादी करब। एकरे पहले कहत रहे तो बिगड़ जात रहीन। का कहत हा? कुछ नहीं, ले खा। चला, चला, तोका घरे नीक नीक बनाई खवाई। चला भैया। नहीं भौजी, हमका ड्यूटी पे आज ज्वाइन करे के पड़े, कुछ देर में जाए के पड़े। तो चला, कपड़ा लत्ता लेबे ना। चला, चला भौजी, चला, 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 हम घर में चला। चला आवा, एक काम करा, आओ भैया, आवा, आवा, आवा। सुना, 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 सुना। अरे बैठे उठे छोड़ा, देर होत क्या ड्यूटी का, छोड़ा। जा जल्दी से हमार बुशर्ट लेके आवा, जल्दी जा, जा। बस, बस, जात है। जा। आज यार एकदम बढ़िया ड्यूटी करब, एकदम दबाए ड्यूटी करब। ओकर बाद पहली तनख्वाह से बढ़िया का काम करब, एकदम बढ़िया चार चक्का गाड़ी ले। ओकरे बाद जौन होए देखा जाए, बस आवे कपड़ा लेके भन्न से बस। छोटकऊ, ले, ले, पहना। अच्छा, आ गयो का भौजी कपड़ा लेके? बड़ा जल्दी लेके आ गयो। पकड़ी को निकारा। हाँ, हाँ, का निकाल लेता ही। अरे, हमरे देवरे के ड्यूटी लग गए, हमार तो सीना चौड़ा हो गया गर्व से। बिल्कुल जान लिया, एकदम बढ़िया। आपका बहुत सारे शादी ब्याह वाले आवत रहेन, कैंसिल कर देते हैं। अब देखित कैसे कैंसिल करत। तो हम खुद अपने बहिनी से करब, अपने बाप से का अपाची दिया। बिल्कुल। चला, एकदम पहला दिन है, देर ना करब बिल्कुल, एकदम जल्दी जल्दी चला जाए, ताकि एकदम बढ़िया से सही समय पगार खाना मिले। वाना बना दी, ले जाबे? अरे नहीं, कुछ किथाऊ की जरूरत नहीं। का हुए खाना साना, तू ही बताओ। चला, एकदम सब सही है। चल, तही ले आके कपड़ा अंदर रख दे। चल, काम धो देते। हाँ। अगले हफ्ते तो अउबे करबे। सुना, हाँ, अउबे, अउबे। अरे, रोज अउबे भौजी, ही 20 किलोमीटर दूर गउने में है। अच्छा, यहीं लाग गया? 20 का, 10-12 किलोमीटर है। चला, ठीक। यहीं अपने रेलवे फटकिए तो जोन खाए को हमका फोन करके बता देवा करे। अरे, यहीं विश्वनाथगंज रेलवे फटकिया यहीं तो। हाँ, यहीं लग गए। हाँ, 1 मिनट भौजी, यहीं बैठ, खड़ी रहा, हम आवत ही। कहाँ चला गएन कहि के छोटकऊ आवत ही। अरे देर होइ गए, नौकरी लाग गए, नहीं, नहीं समझते नहीं। चला भौजी, चलत ही, ठीक? ई फरुआ लेके कहाँ जाता तू? एका का करबे? अरे, एका का असल में, अरे यार, तो फंस जाते। असल में का हुआ है ना, एका लइके जाते हैं, हमार सरकारी नौकरी लागी है, कुछ गार्ड मंगाए हैं, उनने नाला वाला साफ करे के है ना, तो उहे मंगाए। अच्छा, उहे हम कहे, मेरा छोटकऊ के टायर वायर बनवे में लागी है नौकरी। हाँ, उ तो है, ये है भाई, हम नाला साफ थोड़ चला, जान ला, हमारे आशीर्वाद तोरे साथ है, आ जा आराम से कमा। चला, ठीक है। और संझा का याद हमका बता दे का खाए के। बिल्कुल, बिल्कुल, सब कुछ बताओ, बढ़िया पूड़ी, दाली वाली और सब्जी एकदम कटहरे के बढ़िया बनाए रहे। चला, ठीक है। चला, ठीक है, चलते हैं। चला, जा। चला, भगवान की दुआ से नौकरी लाग गए। अब जान ले, हम तो रानी बनब। जान ले, इतना बड़ा एक ठी और बनवाउब। चला ही रुका, पहुँच चुका ही। अरे यार, रुकत तो वही, असल में का हुआ है ना यार, हाँ। इतना दूर से लिया के चला ही, कहते कौनो आसान वाला काम न मिले यार, फरुआ छोड़। अरे यार, ये फरुआ एकदम आसान काम आउ तो कौन काम देवाई? का बात करता है यार, पूरा हुआँ गाँव चिल्ला चुका है कि हमारा सरकारी नौकरी लाग गया है रेलवे में। अरे यार, गाँव चिल्लाया, इहाँ बहरवा क्यों न चिल्लाया? हाँ बहरवा, यही बात यार, 12 किलोमीटर गाँव से दूर आए, ताकि केउ जान न पावे सरकारी नौकरी ना करे आए, यहाँ लेबराना करे आए ही फरुआ लइके। हाँ यार, नई गाड़ी लइके आया। गाड़िया भैया, भैया के बियाह है कि अगर जान जातन कि लेबराना करे जाते, देबो न कर देगा, तो कल पाली पुलिस मार चमकाए। हाँ यार, एकदम चमकत त बा। हाँ, असल में का बा है यार, तई आसान काम मिल जात ज्यादा ठीक है। अरे यार, ज्यादा कुछ ना कहे कि बेहन खेत आए, उहे गोड़े का आए बस। का बात करता है यार, बेहनी खेत गोड़े का है? और को तो का आसान काम मिले का? अरे यार, चला भाई, इतनी दूर तो करे के पड़बे करे। एक काम करा, कौनी गई थी है? यहीं अगवा चला, बतावत है। चला ठीक है, एमरे चले का है? हाँ, यही गई थी चले का है। चला ठीक है, चला हो आवा, चला जाए भाई, इतना दूर से झूठ बोल के तो का करबे? चला। ये गोड़े का है। कहो, हियाँ बेहन डाई जाए, हियाँ कौन बेहन होए? अरे यार, हो चाहे जिन हो, ई तो का गोड़े का है, घास ओस साफ करे का है। ये ईंटवा पथरवा में हियाँ गिट्टिया केतना देखता ऊँच खाल, हियाँ कौन बेहन होए? ईंटा पाथर तोसी मतलब ना है, बस तोसी गोड़े से मतलब है ना। हाँ, सारे के हमरो चर्बी चढ़ी रही, सारे के बियाहे के ना अच्छा खासा बैठ के भाई एकदम पे खात रहे आराम से, बढ़िया रोज गोस मछरी मुर्गा, हियाँ आग घामे मरे चलाए। ले। ले बा दे। ई पूरी घास दिखाई, देखने दिखात क्या है? चिक्कन का कि गोल दाया का? का हमइन अकेल गोड़ा का, तुहूँ गोड़े का, बारी बारी गोड़ा बैठा ही। अरे यार, तो काम लेबर दिखात ही। का मतलब, तू काम करवावे आया है का हमसे? और का नहीं, तो कितने लिया का है? ये पूरी घास वहाँ तक साफ करे का तोका। चला, गोरऊ ठीक है, का है? कौनो बात नहीं है, हम गोड़त तो वही, लेकिन तोका हम बताई थी। हाँ, घास पूरी साफ करे, कह दे ओका। भाग जना, मार ओर दे, माँ मूड ना खराब करे। वहाँ यहाँ काम करवावत है, ऐसे लागत है। अरे यार, तू पैसे ना लेबे? पैसा तो लेबे करब। तो का कहता, मार ओर देब? अरे यार, तहीं तेज तेज मार दे तो जाना ना बा। गोरिया। अरे राम हो, बड़ा थक गए। अंजोरिया नियर गोर बा। हैं? का वो खट खुट? ए, जल्दी जल्दी करते हैं यार, 1 घंटा लगाए हम खुद खुद करत हा। का खोदत तो वही यार, इतना घाम है। अरे राम हो। कबे? ए। अरे यार, काम कराई दिया। ये तो रेलवे की नौकरी अटे। भैया, तू यहाँ का करे आ गया? तू ये पगले सारे बहकावे में आए हैं का? नाहीं भैया, असल में कुछ ना कहेन। इनसे असल में हमहिन कहे ना, कुछ काम हमका चाहित हुआ। तू हियाँ का करे आ गया? हम तो जात रहे बजारी, हम सोचे चला जाई, उ तो देखे खट खुट का बात, तो हम ई कपड़ा उपड़ा मतलब खरीद ले कहाँ से हो? अरे यार भैया, असल में का बा, हुआ कुछ ना है, मेन चीज का बा है ना, आज सरकारी नौकरिया जौन पाए छुट्टी हुई कि हमारा हियाँ चला है खेत। डबल ड्यूटी कराता है यार, तोका नहीं पता है। तै हियाँ से पहले भाग, भाग जल्दी से, तै हमारा घर खोवता, भाग, भाग। तुम्हारा घर खोवता है? अरे नहीं, ये बतावता, घास छोला यार, सरकारी नौकरी बताए, रेलवे की नौकरी पाए है, और ये घास छोलता है। नहीं भैया, असल में का छुट्टी है यार, छुट्टी हुई है ना, असल में हम कहे डबल ड्यूटी कर ली, लौटा रहे रस्तवा से। डबल ड्यूटी करता है ये, एक दिन करवाइए नहीं हुआ, डबल ड्यूटी करिए। चल पहले चुपचाप घरे, भैंसी कोर चला। भैया सही में नौकरी पाए नहीं तो चल, चल, हम एकरे साथे तोका ना देखे जाए। अरे यार, तो का पता है, यहाँ बाजारे करबे, नौकरी पाए हैं, डबल ड्यूटी हाँ, तू निकल ले, हम अपने भाई समझा लेबे। तू निकला, निकला हियाँ, तू जा ना। अब तू भैया यार, हम कहते हम तोका कमाए खवावत है, तू हमार बात मनबे कि नहीं, यहीं तोका छोड़ के घरे आवे ना देब। बतिया मानबे, लेकिन अब 1-2 घंटा कइ ली नहीं तो कम से कम नहीं, अब चला चुपचाप। 4-6 घंटा और कइ ले तो 500 मिल जाए ना। नहीं, चल अब चुपचाप भैंसी कोयर चलाओ क्या, चला। भैया सरकारी नौकरी मिली है, लेकिन अब हम यहाँ पार्ट टाइम काम करे आए ही। चलते यहीं रहो, अब हम जाते घरे आए जिन। चलते भैया, चलते, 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 फरुआ लाई ली। चल चुपचाप, चल, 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 चल साइकिल पे बैठ। असल में भैया साइकिल में ना बैठ सकित। काहे का? असल में तोहार गड़िया लेके आए ही ना बियाह वाली। पागल है, यहाँ का बे हुआ बताओ था, तोर भौजी हमका नहीं चला दी, तू कैसे लेके चला आया? भैया असल में का हुआ है भैया, वो कहा देते हैं एक जगह लड़ रही, इंडिकेटरवा टूटी हुआ है। मतलब अबे तक सबेरवा से मरवाया, वो ठीक ना रहन, तो एकदम दुनिया से उठवा देवइया है काम का। के, तू कहाँ जाए वाला है तू? अरे यार, तू बतावा था, सब कुछ बता दे भाई, गाड़ी देखे तो भाई के हमें नहीं है, गाड़ी तोड़वा दे। भैया, रच के, रच के जान ला। हाँ, अब हम ना जाए, तू सुना, सुना, सुना। हम भैया सुना, रच के उहा जौन अगवा के मुंडिया है, उहा टूट गया। हाँ, तई के लड़ा दी रहे ना, नवा नवा चलाए, कबो चलावे देत ना रहा। चला, साइकिल के चैन उतर गया, हम चढ़ाऊ न पाऊ, हम चलते हैं, तू आया आप अब, आप भैया, अरे सुन में तो। चला ठीक है, अब जाता है, हमहू चलते हैं, गाड़ी उछे लाई ले, अब का करे क्या है। उतरा भैया, जान ले, बड़ा महंगा पड़ गया यार, हमरे भैया जान गए। अरे, वो कहाँ पहुँच गया? एक तो इतनी देर पता नहीं कहाँ, वो कब्बे घरे पहुँच गए होंगे, तू रुकवा दिया रास्ता में, पता नहीं कहाँ। हम तो यार, हमका कब्बे भगाए थे, हम का रुकवा दे? अच्छा हाँ यार, तो कत रास्ता में तू आवत रहा, मिला है। असल में का हुआ है यार, जब भगाए ना, तो हम कतौ एक जगह और गए रहे ड्यूटी करे खातिर, सोचे सरकारी नौकरी कतौ, मतलब सरकारी नौकरी ना, प्राइवेटे नौकरी मिल जाए, लेकिन कतौ नौकरियो ना मिली, ही मार हमका देरो होइ गया आवे में। आई बतावा, तू कोनो गाड़ी पर से ना आ पावत रहा, पैदल चला आवत रहा? अरे यार, गड़िए को ना रही, चला गए, लेकिन गड़िए लेके चला ठीक है, वहाँ फरुआ बगलिया इसे रख द्या और जा तू अपने घरे। चला ठीक, वहीं बगलिए जाती रख दे। हाँ, हाँ, जा। कल भैया, अरे सुनता भैया। अब तू एक बात जान ले, तू आज बीच में बोलबे ना, ठीक है? ठीक है, हम कुछ ना बोलत, आज जवन मर्जी करे करे। हम तो आज तक जानत रहे आज के आज इनका हम घरे से निकाल देब, रहे ना देब ना तुहिन का अगर बीच में बोलबे तो। ठीक है, ठीक है, कोनो बात ना। का करती हैं सब, निकलती ना यहाँ, पता नहीं का करती हैं। आवत तो बाटी ना बैठे। का भौजी, का इतना गुस्सा में आवत क्या है? गया है नौकरी सरकारी, गाड़ी कैसी पोंछ के ले गया? गाड़ी, वो असल में भौजी, गाड़ी में कुछ भाव ना आए बाटे। ई गाड़ी गिरी कैसे, खरोच खरोच कैसे, जब आज तक इनका छुआ ना रे, तू कैसे गाड़ी लग गया, आय? भौजी, हमका पता ना रहने, नहीं भैया कहने नहीं पूछे, नहीं हमका कहने। सरकारी नौकरी करबे तो का अपने बहिनी बियाह करवाओ। पहले सुनबू भौजी, नहीं भैया हमका कहने से हमारी गाड़ी लेके चला जा, तबे लेके। तू गाड़ी देता, तू बिलौनो गाड़ी देता है तेरा मनाई का। मतलब हमारे यहाँ पर पूरा इल्जाम हमारे पर डालते हैं। अरे भैया, तू ही ना कहे, ले भैया, ले छोटका गाड़ी लेके चला जा, बतावत है। रेलवे की नौकरी लगे आवा खवाई, निकर घरे से, घरे में रहे लायक नहीं, निकर दे। नौकरिया लाग रही भौजी, नहीं भैया कहन कैंसिल करवा देहन। कबे हम तहा कहे नौकरी कैंसिल करवाओ? बस, सबसे ज्यादा कुकुर तो ही ना, तोहरा आटे बढ़ावा चढ़ावा। हाँ भौजी, नहीं सब करेंगे। बर्बाद, निकल घरे से, निकल दोनों मिला और तहूँ निकल। घरे में दिखा जिन पर नौकरी कर, नौकरी करेंगे बिलाउन अरे। मरे बाप का दी गाड़ी ये लीपा तहाँ दू जने। मोरे चप्पल से आज पीट डाउब अगर आ गया घरे तो। सरकारी नौकरी लागा हमरे बहिनी सपना देखत आ बिया।